सैंपल दिखाओ तो। अरे तू लइके जा यार, निरमा बना लेंगे, लइके जा, हटा। यार भैया, ले ले, कपड़ा महके, मेहरारू के हाथ मुलायम रहे। एक काम करा, जानता है? का हो? पहले मेहररुआ दिवा दे हमका। भैया, चेहरवा दिखाई दे, साला, ऐसे नहीं चेहरे दिखा। भैया, हम का बताऊँ मालिक से? गुन्नू पापा। का बा? तोसे एक ही बात पूछी? पूछा। तू हमका कितना मयात है? अरे, कौनो पूछे वाली चीज आटे, कितना मयात है? अरे बतउबे तू कितना मयात है हमका? बहुत मयात। उ तो अबहीं हम पता लगा लेते, देखा कितना मयात है तू। कैसे तू पता लगा लेबू? हमार चूड़ी बोलत है। चूड़ी कब से बोले लाग? यार चूड़ी ली नहीं ना? हाँ। एमन जे टुकड़ा होए, हाँ, तो उतना मयात है। अगर ज्यादा टुकड़ा होए तो ज्यादा मयात है, अगर कम टुकड़ा होए कम मयात है। ठीक बा? ठीक बा। दो, एक ही छोट के भा, एक ही बड़क के, दोनों टुकड़ा भा, कम मयात है तू। अरे हाँ, कम मयात है, बताए बैठी है। अब का बतावे बैठी है, जौन बात सही बा, सही बा। देखौटी प्यार करत है बस। मतलब देखावटी प्यार तोसी करी थे हम? और का, तबे तो चूड़ी मा ढेर ना फूट। अरे फिर से फोड़ा, ज्यादा टुकड़ा होए। ई तू सही फोड़बे ना भाऊ, हमका लागत है। या देख ला, ऐसन फोड़त ही। अरे, अब की एक ही बा। हमार करम फूट गई, जौन तोरे साथे बियाह होइ गया। अरे, करम नहीं, भरम फूट गया, दिमाग खराब करे बाटू। ई चूड़ी चाड़ा से थोड़ी पता लागत है कितना प्यार के करत केसी। हमार सहेली फोड़े रही, उनके बहुत फूट रहा है। तोरे सहेली जौन फोड़े रही ना, उनका जौन आदमी है ना, उ जान ला उनका कम मयात, ज्यादा टुकड़ा होत ना, कम मयात है ना आदमी। तू झूठ बोलत बा, जौन चीज ज्यादा रहा, तू ज्यादा होत, जौन चीज थोड़ा, थोड़े हो, ठीक बा, हमका पागल ना बनावा। पागल ना, देखा, दो टुकड़ा भा है, हाँ। एक तू होई गई, एक हम होई गए। हाँ। और अगर हमार ढेर, मतलब, टुकड़ा भा होता है, तो जान ला हमार ढेर जने बाटेन, मतलब, ढेर जनी बाटी। दिमाग खाइए नहीं आएगा। तू रहा जा, हमका पागल बनावा, ठीक बा, मेरे पास दिमाग बा, तो हमको उल्लू ना बना पउबे। मयाते है ये ना तू हमका। उल्लू ना बनवत ही, सब सही है। लई जाए का चूड़ी साड़ा। एका हमरे सामने ड्रामा ना दिखावा करा ई सब। ड्रामा ना होई, हकीकत है। अब ना तोसे हम तलाक लइ लेब। जब तू वैसो ना मयाते, वैसो ना मयाबे। निरमा ले लो, निरमा। हे भैया रुका। खाती भैया, निरमा ले लेना। आ तोहार मेहरारू ऐसी कपड़ा धोए ना, तो हाथ पहले नंबर तीन फायदा है, हाथ महके, कपड़ा महके, और मेहरारू के हाथ मुलायम रहे। एक काम करा, जानता है? का हो? पहले मेहररुआ दिवा दे हमका। अरे यार, कैसे आदमी है यार, हम मेहरारू थोड़ी बेचत है, निरमा बेचत है भैया। हाँ, तो जब सदिये ना भा, तो कहाँ मेहरारू है? अच्छा, शादी ना भया? नहीं। यार, लागत तो ना आया है। लागत ना, ना, तू वो कहत ही, कतो देख, आहे तोरे देख रेख में? अरे यार भैया, हम निरमा बेचत बेचत वैसे भी आई गया है, मेहरारू कहाँ है पाप तो का। ले ले भैया, अपने धोया ना, बहुत जान ला मुलायम रहे हाथ। ना, धोई ना पाई। धोई ना बहुते? के तो आके बड़ा धोत है। निरमा धोवे ना, ना सबने धोई थे। अरे ऐसी एक दान लाइक तो देखा धोए के, कितना मस्त कपड़ा छूटे। और खुशबू अलग देखा, चमेली खुशबू, नींबू की खुशबू, बहुत मस्त महके। यार, कान के महकत आई है, कौन आए निरमा ई? अरे भैया, ले ले, 1 किलो, मतलब, 3 किलो ले, 100 रुपये। नाही, महंगा देता। न लेबे फिर? नहीं। भौजी, सुना तो। का भा? आपके घरे, आपके गांव में आ गया है कंपनी तरफ से निरमा। हाँ। प्रचार के लिए, बहुत सस्ता। कै रुपये के बा? 100 रुपये में 3 किलो। 100 रुपये में 3 किलो, हाँ? हाँ। फेनात ओनात ना, ऐसे कपड़ों पर बिल्कुल ना छूटत, ठीक बा? अबे हम लेके देखे रहे। अरे, सब चीज नंबर 1 पे आई, तो कंपनी के प्रचार के लिए आए, बिना सस्ता है। हमका एक ट्राई करके दिखावा। लाई ला भौजी, धोबू तो पता लागे। नहीं, तू धोए के दिखावा, हमका तो लेब नहीं, लेब ना। तो का मैं मिली यही पागल बनावे बिना? धोए दे दे, का सैंपल ली नहीं, या दिखाई थे। चला ठीक बा, हम कपड़ा लेके आते हैं, नलकप चला, अब धोए के दिखावा हमका। लावा धोए देते, कौन हुआ? धोए में का आता है, तब तो खरीदबू ना। हाँ, जब सही रहे तब तो खरीदबे करब, ले चला। तो ज्यादा गंदा है। हाँ, तो जब ई साफ कर ले तबे कपड़ा साफ कर पाए ना, ई ज्यादा गंदा गंदा हमरे खिए कपड़ा रहत है। चला ठीक है, आवा सैंपल दिखाओ तो। भौजी हो। का भा? हम तो कहत रहे, हम दे देते निरमा, धोए ला, सैंपल पता लाग जेतो का ना। रहा तो फिर मारती बड़ी गर्जो ना, अब हम लेबो ना करब। अरे भौजी, धोबू तो अपने हमेशा का, हम रोज आउब धोवे? आज धो के दिखाई दे, अगर जल्दी छूटे, जल्दी ज्यादा साफ हो तब तो ले ले, नहीं तो मेहनत तो ऐसो करे के पड़े, हम लेबे ना करब फिर। वॉशिंग मशीन ना, ओमा डाल के दिखाई दी। ना आई वॉशिंग मशीन होत तो काहे तोका कहबे करी धोए के, हम खुदे ना धो ली। धो के दिखाई देता यार, देखत रहू। ठीक बा, अगर खूब चमके तबे लेबो करब हम। देखा, थोड़े निरमा लागे। ठीक। देखत गया ना, फेनाता है ना कितना तेज। अबे मन फेने ना गिरे को। मैल देखा कितनी काटत है। चमकत तो ना बा कपड़वा। अरे भौजी, जब चमके, जब धोबू तो अपना तो। का भाई करता हो तू? भैया, हम कंपनी की तरफ से आए निरमा बेचे। अच्छा। हाँ, वह भौजी कहीं सैंपल दिखाए थे, हम कहे तनिक लेके अपने देख लिया। भौजी निरमा लिए ना, अपना तनिक सैंपल दिखाओ तो। अरे तू लेके जा यार, निरमा उनमा ना लेंगे, लेके जा, हटा। यार भैया, ले ले यार, तो कैसे दिखाओ तो है। अरे दे, मेहनत करे यहाँ, उसी हमसे नहीं मतलब है, हमार कास्टिक ज्यादा होता भाई, दिखा देबे, काट दे, ओकरे बाद में होई कि साफे नहीं होता है। यार, तो का भौजी कहीं सैंपल दिखाए दे ले भाई। तुसे दिखाओ तो पैकेट कुछ और, बेचा था कुछ और। अरे यार, सेम पैकेट है यार भैया। अरे सेम ओम जिन दिखावा, लेके जा। 2 इन 1, महकबो करे, नींबू खुशबू रहे। अरे नींबू यार, ई जो ना, चमेली खुशबू ना दिखावत है। मतलब ई कहा रहा, बोल दीन। बोल दिहु तो फालतू बोला ना करा, तू लेके आपन निकला यार का। भौजी ने लेबो फिर? अब पैसो तो नहीं देख बा। रखे तो हबू। नहीं, हम पैसे नहीं रखे ही। तो कहा ते लेके निकरा ना। यार, धोआऊ ली, ओकरे बाद। अब फालतू काम ना करा करा, बता देते ही। तनिक धोए दे होते तो हमको ना धोए खुद। आइए हमारी प्रचार गाड़ी के पास, हमारे पास है निरमा का भरमार, 100 रुपए में 3 किलो निरमा ले लो, निरमा। का निरमा चाही? निरमा चाही तो यार, पहले एक बात बतावा। का? तू कहाँ से आवत है, कहाँ तक जाब्या? भैया, हम गाँव गाँव में ये निरमा बेचत है, कंपनी की तरफ से ही। कंपनी की तरफ से। का हो, ई बतावा। हाँ। दिन भर में कितनी सरफ बेच लेत है? अरे, मान चला एक डाला। एक डाला? का हो, एक पैकेट कितने के बिचात है? ई? हाँ। 100 रुपये के 3 किलो। 100 रुपया के 3 किलो। अच्छा, एक डाला में कितनी सरफ लदत है? अरे यार, मान चला 20 कुंटल, 30 कुंटल। 20 कुंटल, 30 कुंटल। जैसे छोटा बड़ा डाला रहा। अच्छा, अच्छा। कहो, दिन भर के कमाई कितनी है तो है? अरे यार, ओका जिन पूछा, ओका ना बतावा जात ना। चोर और बहुत मिल जात ही ना। अरे नहीं राजू, हमका आपे मनई समझ के बताई दे ना। का पता तोहरे कंपनी में हमहू जुड़ जाई यार, हमरे डाला है ना। हाँ। तो सोचे कि तोहरे सथवा चल के मलवा उठवा लावा करब, बेचवा देवा करब गाँव गाँव। तो यार जड़ात ज्यादा है, का जो मेहमान है। हाँ यार भैया, ठंडी बहुत गया बे, ठंडी लाग रही ना, आव पड़त रहन हमरी। अच्छा, ठीक टाइम डॉक्टर कहन पहिने ओढ़े रहा करा। चल तो भाई, लेबे ना निरमा ना? निरमा, अरे राजू, पहले बिजनेस के बात हो जाए, कितना कमात है बताया ना यार। अरे यार, मान चला तब हो, दिन भर में 50,000 कमाई। 50,000 के? अच्छा। ओमा हमारा कमीशन रहत थोड़ा। अच्छा, कमीशन रहत है। हाँ, जैसे कितना कमीशन मिल जाए? 5 रुपये। 1 किलो 5 रुपया। अच्छा, जौन को लेवा निकाल दे फटाफट सब। फटाफट निकाल ना, हट के दाब दे तो पेलाई जाबे तुरंत। अरे यार भैया, अबे सवेरे सवेरे निकला है, बिचान ना आया है। अब बिचान हो या ना बिचान हो, 50,000 मतलब, एका मतलब 10 लाख लावा, फटाक से लावा। अरे यार भैया, गाड़िया के लगा है। गाड़िया गुड़िया ना जानी थम, पैसा देता ठोकी तुरंत। का काम है तोरे लगे? जौन जौन हो निकार, तुरंत निकार। निरमा है। निरमा ला पहले। ओका का कर भाई, एक जिन लाई, सैंपल आ दिखाए वाला। हाँ, तो फिर फटाफट जितना माल पानी हो निकाल दे दोस्त, नहीं तो एक ही गोली में खोपड़ी छितराई गए तो है। बस 100 रुपया? कैश इतना मिलबे बा। अबे तू तीन घरे, चार घरे गवा रहे बा, अबे गाँव में जात ही। अच्छा, अच्छा। एक हटा ले भैया। हटाओ ना, पहले बताओ, ऑनलाइन लेते के पर लेते? ऑनलाइन भैया, मोबाइल में लेते। मोबाइल कहाँ बा? हाँ। अरे। बस करो भैया, जाए दे। जाए नहीं, पहले रुक, धरती लेब अबे तोहार। साला, क्यों ना तो कमाता है। पहले यार, डाला चाबी आ भैया, हुआँ खड़ा के गाँव में। डाला ना चाहिए, बक। साला तेल पिए फालतू। साला जहर मार ले रहा था। का कहते भैया? हाँ। हमहू को अपने साथ ज्वाइन कर लिया यार। अबे साले, तू खुद दिन का 50,000 कमाता है और मेरे साथ रहेगा, जिसका कोई ठिकाना नहीं, आज यहाँ, कल शमशान घाट में। यार भैया, वो कंपनी वाले कमाती ना, हमारे 5 रुपये कमीशन रहत बस। साला झूठ बोलता है, दाग दूं? नाहीं भैया, कहते जैसे भाई तू 10 मिनट में कमाए ले इकट्ठे, इतनी मोबाइल हमारे महंगी और हमारे पैसा बा, तो हम साथवा ले लेते हैं, दिन भर में एको जने मिल जाते तो वो कमा लेते ना। साले चुपचाप यहाँ निकल लो, नहीं इतनी गोली मारूंगा, इतनी गोली मारूंगा ना, तुम्हें पता नहीं चलेगा सांस कहाँ से लूं और क्या करना है, कुछ पता नहीं। चला ठीक है भैया, मान ला हम जाते हैं तो एकदम आप अपन चेहरवा दिखाई दे। साले पागल समझे हो क्या मेरे को? अरे यार भैया, हमको ज्यादा जबान चलेगी क्या? एकदम चेहरवा अपन दिखाई दे। दाग दूंगा ना साले, ऐसे यहीं निपुर जाओगे, बता दे रहा हूँ तुमको। पतली गली से निकल लो तुरंत, यहाँ से निकलो। भैया दिखाई दे, मालिक हमरे पूछिए तो बताए देब ना। के नहीं, ले लेना रास्ता में ना, के का बताओ। साला, तू ज्यादा जुबान चल रही है तेरी। भैया गोली मार दे, लेकिन हमका एकदम अपन चेहरा दिखाई दे। अरे ऐसे नहीं मालूम। साले दाग दूंगा, चले जाओगे यहाँ से। हटो, हाथ, जल्दी निकलो यहाँ से, निकलो। भैया चेहरवा दिखाई दे। साला ऐसे नहीं चेहरे दिखा। भैया हम का बताऊँ मालिक से? भाग, भाग, भाग।